कब से गोरित है यही पार्क में बैठ के, लेकिन आवत नाई बा, कहाँ रहि गए? अच्छा, जौधिक नाई आवत ही, तौधिक एक ठो गनवे गाई लीत बाटी, तब तक के जाने आई जाए। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं, कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं, कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। आई गयू, आई गई तू, अब आवत हियो। कब से इंतजार करित है यही पार्क में बैठ के, 1 घंटा होई गए, 1 घंटा होई गए। मने बताओ, तोहार राह ताकत ताकत हमार आँख फूल गए इतना। अब कब से तुहें हम गोरित है, तोहार पता ही नहीं है। अरे क्या करूं, घर पे मम्मी बोल रही थी कि कहाँ जा रही हो, कहाँ जा रही हो, तो कोई बहाना करके आई हूँ तुमसे मिलने के लिए, और तुम तो ऐसी बात कर रहे हो। चलो अच्छा ठीक है भाई, देर आई दुरुस्त आई, आई तो कम से कम। अब का करी, 1 घंटा से बैठ के तुहें पार्क में अगोरित है, गाना गावत गावत हमार मुँह पिराए लाग। अच्छा कल्लू जी, एक बात हमको बताइए, आपकी शादी हो गई है कि नहीं हो गई है, ये हमको बता दीजिए। लेकिन भैया बाबू लोग, आज फुलगेनवा हमसे कहे रही कि चलनी ले आयो, दिया ले आयो और आरती वाला थरिया ले आयो। साला हमारे पार्किंग में बैठा बाटी इनके चक्कर में, और लइ नाई गएन है। मेहंदी मंगाए रही और क्रीम उरीम मंगाए रही और कुछ लइ नाई गएन है। हम यहाँ बैठा है, लेकिन अगर यका पता चल के कि हमार बियाह भय बा, तब तो ई हमरहू हाथ से छूट जाई। चलो यका बताए दीत है कि हमार बियाह नाई भय बा। नाई, नाई, हमार बियाह हुआ है, नाई भय बा, जानियो। तब कल्लू जी, आपकी जब शादी नहीं हुई है तो मैं अपने घर पे बात करूं, आप मेरे से ही शादी कर लो। अरे शादी करे कवन बात है, आई गे शादी करे के ही लागे सबे, पहिले प्यार कई जाला, ओकरे बाद तब शादी कई जाला। अरे शादी होई जाई, काहे टेंशन लिहे हो तुम? बहुत सही, वाह कल्लू वाह, बियाह कयो फुलगेना से, अब चक्कर यहाँ तोहार चलत बा। हम जब अपने आइटमों से मिले गए रहन, तब तो हमरे माई दादा गोहरा के लाख हमें पिटवाए रहिन ये। और आज ये हमरे चक्कर में परा है, ये अब हमरे ढुरकुल्ली के चक्कर में परिया है। अब ये है हम आज इनके देही में हरदी पोतवाई छोड़ब। चलित हई फुलगेना गोहरा के लेके आइत हई। आ ये जवन काम किए हुए झोटा खोले बैठी ही ना, ये नहु के आज मेहमानी हम बनवाइब। ये हमरे बहुत हमरे पीछे परा रहिन, आज ये मिल गा है, ये रंगे हाथे पकड़ गा है ये। आज चलित हई बिना देर करे, चलित हई फुलगेना गोहरा के लेके आई, तब बताइत है इन्हें, इनके देही में आज हरदी पोताई जाई, और ना पोताई के तो हमार नाव बदल दिहैं ढुरकुल्ली से। बहुत देर होई गएन है, बजारे कहे रहन जाए का, कान कहाँ बाटे कल्लू। आज हुए करवा चौथ, हम इनके कत्ती भूखी रहबे। और इनसे कहन जाओ चलनी वलनी ले आओ, कुछ सामान ले आओ, हमार लाली लिपस्टिक ले आओ। इनके पता ही नाई बा कहाँ है। हैया ढुरकुलिया जात बा, लाओ पूछी। हे ढुरकुलिया, हे, हे ढुरकुलिया, हे सुन तो, हे, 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 जल्दी आ, हरिया, हरिया। का भा फुलगेना दीदी, का होई गए? अरे हरिया आओ, पहिले तब बताई का भय, वहीं से पूछत है, हरिया आओ तब बताइत है, हे जल्दी आओ। का भा फुलगेना दीदी, का गोहरायु है? एक बात तू ढुरकुल्ली बताओ, कहूँ कल्लू के देखे है तू? फुलगेना दीदी, अरे तू नाई जनती वन है, वह तो गार्डन में कान कैसे बतुआत है, तो हम कही के जाने तू ही हो, लेकिन हम दौड़ा दौड़ा आए, हम कहें चली फुलगेना दीदी बुलाई लाई, तब बताई इन्हें। काव कहे रे ढुरकुलिया, काव कहे? केसे बतियावत है गार्डन में बैठी के? और किए बाय, किए बाय? कवन हुए भतार काटी उ बैठी ही? हाँ, चल तो, चले आज बताइत हवन है हम। हाँ, चलो, जल्दी चलो, जल्दी चलो, नाहीं भाग जइहैं। आज रंगे हाथे पकड़ के विध से। और बताइए कल्लू जी, तब क्या हाल चाल है आपके? ठीक ठाक हैं? हमको एक ड्रेस चाहिए था, तो आपसे मैं बोली थी कि हमको मार्केट में चलो दिला दो, तो आप बोले कि बाद में दिलाऊंगा, तो आज चलिए दिलवा दीजिए। अरे ड्रेस के कवन बात है, चलो तुहें जवन कहो तवन देवा दी, लाली लिपस्टिक, जींस, जूती, जवन कहो तवन चलो देवा दे हम। तू टेंशन काहे लियो, कल्लू के रहत के टेंशन तू लेबू? अरे तोहरे कत्ती तो जान हाजिर है, अब कपड़ा लत्ता कवन चीज हो, चलो यही लागे चलो। देखो फुलगेना दीदी, देखो, देखो हो फुलगेना दीदी, चलो जल्दी आगे बढ़ो। रुक जा ढुरकुलिया, रुक जा, और देख ली काव काव बतवात है, ये तब बताइत है इन्हें। भैया बाबू, कही तो दिहन है यका चलो शॉपिंगिया कराई दिया, लेकिन पैसवा तो हइये नाई बाय। पैसा दिहे रही फुलगेनवा सामान लावे कत्ती, आ यन्हे अगर देवाई दिया बाय सामान, तो फुलगेनवा कत्ती काव लइके जाबे, अउ आज करवा चौथियो हुए। आए तो टरकाई दी थे, अन्हे बादे में अन्हे देवाई दिया बाय। ऐसन है ना, आज हुए करवा चौथ, और आज के करवा चौथ के दिने कुल मार्केट बा बंद। जब आप मैं बोलती हूँ कि चलो शॉपिंग करा दो, ये खिला दो, वो खिला दो, तब कुछ ना कुछ बहाना आप कर देते हैं। रुको भतार काटो, तू हो किए? आप कौन हैं? और मैं इनसे बात कर रही हूँ तो आपको क्यों दर्द हो रहा है? अरे भतार काटो, तू हो किए? अउ ऊ हमार पति हुए, जानेउ कि नाई जानेउ तू? अरे बाप रे बाप, आज तो बझाए दी, साल पिटवा के छोड़ी। और तुहसे कहे रहन कि जा कुछ सामान ले आओ, आज करवा चौथ हुए, हम भूखी रहबे, तो तू आके यहाँ गार्डन में यहाँ से भतार काटो से बतुआत हौ, किए हुए? अरे तो जियब तो हमार दुश्वार तू करे ही हो। हम जात रहन समनवे लावे, लेकिन तू जियब हमार दुश्वार कइ दिहे हो। हम कट के जाब, मर जाब, धंस जाब, बुड़ जाब, मर जाब। जब से बियाह करे न तब से हम परेशान होइ गए। हम कही तो हमार सेवा करबू तू, हमरे माई के सेवा करबू, तू हमही सेवा करवावत हो। रोज सुबेरे उठी, बर्तन माजी, कपड़ा धोई, झाड़ू बहारू करी, हम कचाई गए हैं यह जिंदगी से। कल्लू जी, ये कौन है? यहाँ से इसको भगाइए। अरे कुछ ना बोल, कुछ ना बोले, फूलन देवी हुए, जान ले गई, नहीं तो निकल ले यहाँ से तय। हे, हे, रुको, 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 भतार काटो, तू जात कहाँ ही, रुको। अब समझ में आए भतार काटो हम किए होई, अब समझ में आए। और तू तो घरा चलो, तब तुहें हम बताई थई। अरे बचाइए कल्लू जी, बचाइए, नहीं तो ये औरत मार डालेगी, छोड़ेगी नहीं, बचाइए। हे फुलगेना, हे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, जाए दियो। अरे वो ऐसे आके ही बैठ के बतुआत रही। आई ढुरकुलिया, अरे सारे ढुरकुलिया, तहीं